का हो पंपोस? हाँ। कहाँ पाइ गया, दलिया भतवा होई? दलिया भतवा चूल्हा में पाए। चूल्हा में पाया है? हाँ। या देखा भाई, चोराए खात आए। 3 दिन से भुखान रहे भाई, आवा रहे भंडारा। भंडारा में आवा रहे, का वाले हाथवा में हो? रोटी है। रोटी चोरावत हा का हो? Thank you, thank you very much. बहुत अच्छा, बहुत आशीर्वाद देवे तो हम खवाया एक रोटी। सदिया करवा देता यार भाई। बियाहवा करब्या का? हाँ। लेकिन भाई चोरो हा भाई, रोटी चोरावत है। का करी, ये मेहररुआ है तो हाथ पहिया रोटी खाब। हाँ। कैसे पैंटवा फाट गया होता है? कुकुर नोच ले। हाँ। कई दिन से नेवता के चक्कर में पड़ा रहा? एक महीना से। ये नेवता के चक्कर में दिल्ली से भाग गया रहे पंपोज भाई। अब ये का करें? सवेरे से चाय पिए रहे, भुखान रहे, चोराए के आपन निकार खा, नहाए रहे, नहीं नहाए रहे हो? नहीं, 4 दिन हो गए। नहाए नहीं रही है, भक्तिया खाना बना रहा ने, देखा भैया रसोइया में। या देखा रसोइया में भक्तिया खाना बना रहा ने, नहाए धोए नहीं रहे, आए आपन चुप्पे निकार खा लागे पंपू। मजा आवत या खाए में हो? हाँ, मेहररुआ बनाए रही, निकार के शुरू कर दी। बताओ, वही रही भाई। नहीं, बढ़िया करे तुम। का करी भैया, भूख लाग रही। जितना साने या खाए डूबे, इतना पूरा? न खा तो बांधे जा, पन्नी में ले जा, पन्नी में भरे जा, सवेरे खा बासी, बासी मजा आए। देखता है, खटिया अड़िया दे, आज देखे न केहू, या देखा, या खटिया अड़िया है, केहू देखे ना, चोरा के खात ना खाना है। सबसे ना बतावा यार, नहीं तो मेहररुआ आई जी है, पीट लेंगे हमका यार। ए बच्ची, ए बच्ची, ए। या देखा, खाना निकाल खा लेता है। खाए बैग नाही हो? हाँ? खाए बैग नाही? अबे कहाँ यार, अभी और निकाला। ये भंडारिन बैठी हैं। का करे तो सब लेकिन बा मोबाइल में देखे लागी हैं। खाना तुम बनाए रहो का इनके? और का? बेचारा 10 दिन से भुखान रहा, कब खाए ना रहा है। नहाए नहीं ना, बेकार है भी वो जान ला। चला पंडित लोग खा ली हैं, बढ़िया रहे। ए बच्ची, ता पापा कहाँ गए? कह दे तू ही तो है। या देखा। चाची आवत यहाँ। या मोबाइल चोरावत यहाँ, या। हाय। ये I am Shiva. ये भैया पंजीरी खाए के आवत यहाँ है। हेलो। इनका चंदा अमृत नहीं मिला, खाए के गिलासे में लेके आई यहाँ है। बताई ना, बसे से चली आवा, हमरे के यहाँ सवारी अबे खतम होइ गया है। और यही ठैया जीजा जइहें, देवरी में उतार लइहें। ठीक है, समझू कि नाही, ज्यादा लड़ा ना हमसे। सब भैया इनके यहाँ नेवता आवत है, इनके यहाँ सवारी नहीं है फिलहाल। सबका फोन करके बतावत यहाँ है। बैठ जाए, आवे वाली है। बैठ जा, दो तीन जने आ ना, दो तीन जने आ, बैठ जा, यहाँ जीजा जाता उतार लइहें देवरी में। जीजा ना या जीजा के भाई खात हा पंपोज जोन आवा रहे प्रतापगढ़ से। या देखा, या खात हा। अरे भाई साफो कह दे, हाँ। सब खाई गया जा भाई। अरे चली आवा, जे या खाना बनाए रही। तोरी अम्मा के पेट फूल है। या। हाय। ये हमारी माता जी हैं। नहीं, हम किसी के माता नहीं हैं। ये सबके पिता है, ये माता नहीं है। सबके पिता। पंपोज भाई के एक बार प्लेट पे नजर मारते हैं। ये देखिए भाई, ये देखिए, अब ये रोटी घर जाएगा सीधा, ये अब कल खाएंगे। अकेले अकेले खाना करेगा यार, भूख लाग गया हमारे। खाना खा।